खाया जरूर। हाँ, ठीक है, लेकिन बताया जरूर। खाया, लेकिन बांध के ना ले जाया। इतने में कानी केकवा आए कि ना आए, सार पूर परे कि ना परे, ये तो महंग केकवो जी है। कहाँ जाता हो? कहूँ नहीं यार, जात रही, का कहते, बर्थडे रहा, वही ननका के। हाँ। हाँ, तो केक वक्त जात रहे, जो केक लावे? हाँ? केक? Cake, cake. अरे, जौन बर्थडे में काटा जात है। केक? Cake, cake. अरे, बर्थडे में होते ना केकवा। अच्छा, अच्छा, जौन बनावा जाए, जौन चुप्पी से काटा जाए। हाँ, जौन कहते हैप्पी बर्थडे का, कहते हैप्पी बर्थडे पू पू। अरे, हैप्पी बर्थडे का। हाँ, हाँ। तो कानी, कानी कितने के दई हैं? कितना ले भैया? अरे, लेके रहा 1 किलो वाला तो लेके रहा हमका। 1 किलो में का हुए का है? का करे का, भंडारा थोड़ो करे का है। कम से कम 10 किलो। भंडारा ना करे का राजू, छोट के गदारा बाट, छोट के केक चाहिए राजू नहीं के। हाँ, तो यार, केका केका कह देंगे भाई, कुछ तो खर्चा लगबे करे। केका केका कह दीन जाए? यार, जितना ये जगह तो अपने हिसाब से जाए, जिन्हें पाओ सबका कह लिया, हम तो काती पूरे गौना कह लिया। ना, गौना ना, करे का है। जैसे पप्पू होई गए, प्रिंसू होई गए, ओए, विनोद होई गए, और होई गए, का कहते हैं, अनुराग, और वगैरह वगैरह। हाँ, मैं छोड़ दा। नहीं, तू तोहरो रहे ना। हाँ। सबका जोड़ा दा, मैं जोड़बे नहीं भैया। का बनवा लीन जाए हो? का बनवाओ, कोई जो बढ़िया चीज बनवाओ। हाँ, ना, तो जौन तू बतउबा, तो वही बनवा लीन जाए, सुन, इन्हें परते में हो जाए, ज्यादा खर्चा ना लागे। वो बर्थडे करता परते में। अरे, तो का किन जानता, बजट थैली, थैली देखे के चाहिए, थैली। रुपया देखत एक दिन लावत है, खूब हुआं देखावत है, उड़ावत है छक्का। 350-400 रुपया धरे, हमन बताए का करी, अब केहू कर्जा लेके तो बर्थडे मनावा जी। बर्थडे मनउबा वो कर्जा लेके के। केहू लगे पैसा रही ना आएगा, केहू के लगे ना रही गवा। हाँ, ये तो है, लॉकडाउन में मारू। नहीं, तुहिन जात देखा था, चार पांच जगह टहल करके, हाँ, बतावत रहे कि पैसा सुगर नहीं मिलते। पैसा तो नहीं है, नहीं मिलत। हाँ, पता नहीं कौन हुआ। एक दिन करा तो चार दिन मांगे जा। हाँ। हाँ। ये तो 350 रुपया जने मूड़ के लेके आए हैं। हाँ? वो जानता है? जुआ में। जुआ के? बताने के अपने घरे बताऊबा तो घरे बिगड़ाओ जाब हम। नहीं, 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 हम हाँ, बताए ना। बताओ, जुआ खेला जाए, कुछ खेला। चुप रहा यार, सनका ना। तो अनीर पनीर बनवा लेंगे। अनीर पनीर दुई चीज? नहीं, ऊ होता ना जो इतना बड़ा बड़ा हुआ था, पनीरिया का कहा थे होता? पनीरी से अच्छा सोयाबीन के सब्जी बनवा दिया। सोयाबीन? हाँ। सोयाबीन कहूँ ना जाब यार, कहाँ जाब गली गली टारी सोयाबीन है? सोयाबीन। ये कौन सब्जी है? अरे भैया, इतना बड़ा बड़ा हुआ था। हाँ, कहाँ मिला था ये? ये मिल जे सियाराम के दुकानी पे मिले। कह दे बड़ा बड़ा दे दिया। हाँ, लंगड़ी जौन सियाराम आए, उनके कह दिया, सोयाबीन दे दिया। कह दे, सोयाबीन दे दिया। यस, अबे। अरे यस ना, भीख मांगे लागे ऐसे कटोरा लेके, कहा सोयाबीन दे दिया। तो कितना ले लेबे? ले ला जौन 15-20 किलो। यार, तुझसे तू जौन जौन बताता, और सस्ता है यार। 15-20 किलो में पूरा गाँव भर खाई ले। सस्ता है। हाँ, कितना रुपये किलो है? लगभग 1000 रुपये किलो है। चला ठीक है, तो वही मंगा लेबे जो ये बारे। और पनीर तो 250 रुपये किलो है। और का गुब्बारा का खाते? गुब्बारा उब्बारा टांग दीजिए। हाँ, गुब्बारा। और का लगे? गुब्बारा लागे और का लागे? वो लागे। नमकीन, नमकीनिया। ठीक हो लागे। ई तू तो अपन जुगाड़ बतावत है राजू। हाँ। अरे, चला लाए ऐसे लेबे। बर्थडे मनउबा? लाए लेबे। हाँ। कौन वाली रहे? ले कौनो। हाँ, बढ़िया। बल्ली रहे वाली। चला ठीक है फिर। लेकिन यहू केहू जनते ना घरे हमका। अब बताए ना, तू रहा, चला ठीक है ना, बताओ जी, तू ले। प्रोग्राम खत्म हो, प्रोग्राम खत्म हो, सबका भगा दीजिए। चला ठीक है, लास्ट, हाँ, लास्ट में, लास्ट में। लेकिन एक चीज और है। ई सब करे के बाद भैया बर्तन मांजे के पड़े हमरे किहाँ के जितना रहे। बर्तन मांजे के। तो राजू, तुम्हें नौतो का ना दिया करे। राज या फिर हम बर्तन मांजे के। तुम्हें नौतो दिया। देखे, दुई कौर खाया, एक बर्तन मांजी। नौतवा खावा त करवा की करे, पहले बताओ। का दुनिया भर इलाका खा लिया तो हम का बर्तन उर्तन सब मांज बर्तन है मांजे के टाइम में नहीं, सब खाए के गए, सब ही मांजाओ। अरे तुम्हें दे दे, ज्यादा दे, एक रोज और खाई ले। चलो ठीक है। पहले तू कराओ तो ले आओ केक सब। एक ठो और खर्चा कर दे तू ना। हाँ, तो फिर ले आओ पहले। मांझ परे हैं। भगोला वगोला का का हुआ थे? कावा भगोला वगोला? अरे वो बड़कना होता है ना, टबा, टब, टब। तब? सब्जी, वह सब्जी का ऑर्डर हो गया है, सब्जी लेके आवे का है। यार, पीटो या बात वो। चल, चली फिर ले आई, देखी ना तो ऑर्डर दे दी। जा। कानी कितने दे, बताया ना, वो रविवा कितने दे केकवा? अब जाए देखा, कम से कम 1500 रुपया लागेंगे 1 किलो केक का। ये 350 रुपया ले दे दे भाई। बाकी कह दे उधार। उधार कह दे, बता दे हमका। ए, ट्रैक्टर वाले जाई कि इसे ले हाथों में आई जाई? ट्रैक्टर वाले जाई कि हाथों में पे लेके आई? हाथे तो ना है पाए। इनके अथी पिकअप बुक कइले। कहो कितना बड़ा केकवा, कितना बड़ा रहा था? पहिल दार भाई मनावत है हम। हाँ, ठीक है। जब पिकअप बुक करबो तो वो लाद के लेके यहीं दइहे तू। चलिए देखी पता करी थी, चला, चले दिया फिर तुमका, हैं? हाँ, चला। चलते, चला। आया खाया जरूर। हाँ, ठीक है, लेकिन बताया जरूर। खाया लेकिन बांध के ना ले जाया। ठीक।